से ना मनबू, मार बल्ला बल्ला, तुम्हें पल्ला बनाइ दिए हम। मेहरारू और घर फुकनी मेहरारू एकदम से। नथुनिया मिल्कीपुर से लिया दा, बलम नइहरवा जइबे ना, बलम नइहरवा जइबे ना, सजन नइहरवा जइबे ना। नथुनिया मिल्कीपुर से लिया दा, बलम नइहरवा जइबे ना। नथुनिया मिल्कीपुर से लिया दा, बलम नइहरवा जइबे ना। अरे राम हो, करिहइयाँ एकदम टीप गए। बहुत तेज अम्मल लाग गया, अब हमरे बस से नान बाहर बटोरा। एतनी तेज अम्मल लाग गए, न एको बाबा है, न सिगरेट है, न तमाकू है, हम काव खाई? अब हमरे बस से नान बाहर बटोरा, भाड़ में जाए, बाहर आ जाए बटोरा, ये जन का बताई, काव खाई, काव न खाई, एतनी तेज अम्मल लाग गए है, काव। लड्डू में मजा, ना बर्फी में मजा, नाही मजा मेहरारू में। बड़ी मजा बा हे मोरे भैया, गांजा भांग और दारू में। ना बाबा है, ना दारू, ना भांग। चली भौजी तो रखे नहीं है, भौजी के लगे चली। हो भौजी, ठीक हो? हाँ भैया, बढ़िया है। बड़ी मनमान के बैठी हो। मन मार के बैठे वाली बतिया है भैया, काव करी, वैसे बैठी है। अरे तोहे लगे एक ठी मतलब खबर है। कौन मतलब भैया? अरे बा एक ठी। अरे बताओ तो। अरे गुटखा रखे हो? नाही भैया, रखे नाही बाटे। हमार खाक बहुत जो मन करत रहा, काव बताई। नाही बा भैया, नहीं खवाई तो है। अच्छा, दरुइया रखे हो? दरुइया नहीं बा भैया। अरे दादा रे, कुछ बा गांजा वांजा बा, सिगरेट? नाही बा भैया, वही बिना तो हमरे चक्कर आवत बाटे। हमहू परेशान है, तब भाई उदास बैठी रहे हैं। जौन पूछत रहे हो भाई, भौजी मन मार के बैठी है, यही ताए बैठी रहे। तो आज वैसे रहा पड़ेगा। वैसे ना रहा पड़ी, हमरे पास एक जुगाड़ है। कौन जुगाड़ बा? तुम्हें दे दी 2 किलो चाउर। अच्छा। और जाओ निशान बनिया के बेच लाओ। अच्छा। और वैसे आवे लगो तो सामान लेते आओ। आज के हमार तोहार काम चल जाए, फिर देखा जाए। लेकिन केहू से कहियो ना कि चाउर दे रहे। अरे ठीक बा भौजी, केहू से ना कहा भाई, ठीक बा, आज के जुगाड़ होई हो। तो ठीक बा, देते ही लेके चला जाए। तो चलो दियो जल्दी। अच्छा, तू यहीं बैठो, हम लइके आइत है। ठीक बा भौजी, ठीक बा, बैठा नहीं, लेके आओ तुम। चलो भैया, आज के काम तो हो गया, ठिकाए के बाद। चलो अब भौजी लावत हूँ चावल, अब बेच के दोनों जने पीबे। अब काल के काल देखा जिसका। चलो, आज के जुगाड़ लाग गए। अमल इतनी तेज लागी है, दे दी नया में। लियो भैया, और जल्दी जाओ, जल्दी बेच के आओ लेके, नहीं तो कहूँ आए जाइए, तोहरो भद्रा उतार देइए, हमारा अमल अमल ही रह जाए। अच्छा ठीक है भौजी, जाए रहे जल्दी, तो जल्दी बेच के आए। जाओ, जल्दी से बेच के आओ, लेके चला आओ। ठीक है। भौजी तो बताओ थे 2 किलो वाला लाग, 3-4 किलो वाला, अब तो मजा आई जाए यार। अरे, ई मंगरुआ सार का लेके जाता है भैया घर से चोराई के गठरी उठरी लागत है। चली भैया से बतावे के परे लागत है। दुकनिया तो खुली बा, लागत बा बहुत जुगाड़ होई गई। सेठ जय राम। जय राम भैया, जय राम। और हो फलाने, बहुत दिन के बाद देखा। बस सेठ, यही धानी वानी में बाझा रहन। थोड़ा चाउर लावन, ले लिए यही बा। लाओ भैया, रख ली, तरजुइया गड़बड़ाए गई बा। हाँ। और ऐसे रख ली तहन, तोहे का चाही, जौन चाही ले लियो, संझा के तराजू सही हो जाए तो आओ हिसाब किताब कर लियो अपन। बस हमें बाबा ही चाही, बाबा दे दियो फिर। हाँ, तो बाबा मिल जाई, का रख ली तहन ऐसे फिर, हाँ? हाँ, ठीक भाई, शाम के आओ, हिसाब किताब होए हमारा। लेकिन शाम के कही दो हिसाब। अरे यार, बेईमान समझत हो का? बहुत ईमानदार बनियान भैया, आरी बगल हेर लियो, कहूँ बनिया हमरे जैसन ना मिली है। ई का आए लावा हो? ये तो चाउर आए लावा रहे। चाउर आए? हाँ। देख ली, घुना सारा तो नहीं ना? अरे देख ले भैया, देख ले। अरे यार, चाउर बताओ तो है तो चूरा निकरता है ये। ठीक बा भैया, ये तो महंग हुए ना? हाँ भैया, चौरस 4-5 रुपया महंग दीन जाए। अच्छा, फिर दे दो भैया, दे दो। ठीक है। 10 के दे दी तहन बाबा। हाँ बाबा दे दो, लेकिन जब तरजुइया बन जाए तो तौल लेहो इका। अरे भैया तौल लेबे, इका ऐसे बांध के रख देबे, संझा का तौलाए देहो। हाँ ठीक बा। हाँ, बेईमानी हमरे अंदर नहीं है। ठीक भैया, बहुत मनई हैं, सब मनई हमरे से सौदा लेके जात हैं। ठीक है? ठीक भैया, ऐसा रख ली तहन। हाँ, रख लो, बाबा दे दो, लेकिन। गठरी चिन्हे रहो बदले ना। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। लियो भैया, आठ बाबा बाय, 10 का है। आठ बाय, कम तो ना है ना? अरे भैया, सबही सात ही दिया थे, हम आठ दिया थे, हम तो हैं आपन जान के। ठीक है भाई। ठीक है। जय राम। जय राम, जय राम। संझा के हिसाब पे लियो, हाँ? ठीक भैया। ठीक, जय। ई सार कहाँ से चूरा ले आवा? हमें लागत है कहूँ झटक लावा और वहीं केहू के धानो नहीं कटत है। हमारो नाव लुटावन बनिया है। 5-6 किलो बाय सरऊ का, 3 किलो बताऊ डांड़ी मार। ये का जन है केहू बनिया पाला पर रहा। जाए, जाता हो? हाँ, जाओ, चला जाओ, संझा का बताओ बात तो हाथ। बबवा तो ले आन, देखी भौजी बैठी हैं कि ना? बैठी तो हैं भौजी। का बताई भाई, मंगरुआ नहीं आवा, पता नहीं कहाँ चला गए। आओ भौजी बैठो, बबवा ले आए। आ गयो भैया? हाँ भौजी, आ गए। लाओ, बहुत तेज जमन लागी है। तो तू चाउर के जंगा हमें काव दे दे रू भौजी? काव दे दे रहे? तू तो चूरा निकरा हुआ जाके तौले लागे। चूरा? हाँ। अरे भैया, वहीं चौरा बोरिया के लगा रखा रहा। अब एक गरहा और फाट परी। अब यहाँ रोज चूरा चबाए के मांगत ही। अच्छा। अब तो हमार भद्दरा उतर ही जाई। चलो, जौन भवा भवा लियो, एक ठी बाबा खाओ, हमहू खाई। और इका रखे रहो, बाद में काम देते हैं। ले और ले लियो। नाही, अब खाओ, एक ठी बहुत बा। चलो, ठीक है। फिर ना उबे खाए के मन कहे ना। ठीक, ठीक, ठीक। वैसे तोहूँ का देख लिया करबे आई के। ठीक है। ये बचा हमार, कब से अमलिया में एक टाइम। अच्छा है भौजी, अमलिया लाग जा तो दिमगवे ना काम करत ना। सही कहा था भैया, हम तो बहारत रहे, हमरे चक्कर आवे लाग। चलो अब खावा, तना मन लाग रही। अब खावा ज्यादा कुछ तो आराम मिलबे करे। हाँ, तो मिलबे करे। अच्छा भौजी, तू बैठो, हम खात खात निकल जाई घर का ना। ठीक बा, ठीक बा, जाओ जल्दी, नहीं आ जाई तो। ठीक बा भौजी, जाए। ठीक, ठीक। लाओ खाई बाबा, बहुत तेज अमल लागी है। नहीं बहुत है। धनवा गलियत है तो लाग, खदिया डारे रहन, फिकाएगा धनवा, बढ़िया है। हाँ, पुंजान तो बा, एकदम मस्त धान है। चली देखी कहाँ बा, पानी वानी मांगी पी, बड़ी जोर पियास लागी है। बहुत मेहनत के रहन धाने मा, ठीक आएगा धान, होई जे, ऊपर वाले दे दिए हैं तो की धनवा होई जे। अरे भैया बैठा तो है, चली भैया हम बताए तो दिया आज। और भैया ठीक रहे हो? हाँ भैया, और फलाने भैया ठीक रहे हो? ठीक है सर, मंगरुआ आ रहा है। मंगरुआ तो नहीं आ रहा। हमें तुहरे घर से गवाही गठरी लेके देखे नहीं हम मंगरुआ का यार। का गठरी लेके? हाँ, गठरी लेके गवा मंगरुआ, देखे नहीं हम जात हो का तब भाई तो वहाँ। हम कहेन चली भैया से बताए दे। गठरी तो यार, वैसे हम खेते रहन, गठरी हियाँ से लेके गवा है। हाँ, लेके गए हियाँ से। अच्छा चलो ठीक है, देखी का पता दे हुए कुछ पिसावे उसावे का। हाँ, देख लियो फिर। ठीक है, ठीक, चलो, बे पूछी तहन। ला पूछी त। अरे कहाँ गईस रे? का है चिल्लात हो? का है? बैठो। कुछ लावा है का? कुछ लावा नहीं ना, ये मंगरुआ आवा रहा है। नहीं तो। अब भाई एक ठो आवा रहा अपने गौना के बताए गवा कि ये मंगरुआ आवा रहा, गठरी उठरी लेके जा। मंगरुआ नहीं आवा तो गठरिया कैसे ले जात रहा, मंगरुआ नहीं आवा रहा? गठरी? हमें लागत है कि कुछ दाल में काला है। कौन दाल में काला, कौन गठरी, कस गठरी? अरे वो सार चोर है, हमारा चोरावत नहीं आवा रहा कुछ ले जाए। अब चोराए के चाहे जौन ले जाओ, लेकिन हम दिहन ना कुछ। अच्छा ठीक है, जाओ पानी ले आओ, प्यास बहुत जोर लागी है। लियो पियो, झूठे शक ना करा करो क्यों? अरे शक नहीं करता हम, बताइस ना तो हम कहा चोर है सार, देखे रहो नहीं कि चोरा ले जाए और। अच्छा तू जाओ खाना वाना बनाई लियो और हम जाता हम पेंटर के कहा है ऊपर पुट्टी करावे का है ना पेंट, तो जाई वो कुछ बातचीत कर आई, तब तक खाना वाना बनाई लियो। चाउर पिसान नहीं बा, का बनाई? अरे तो गोहूँ पिसाई लियो, चाउर पिसान नहीं ना तो आटा होई जाए। हाँ। का होइगा गोहूँ? पूरा किराना ओका बेच दी। बेच दी? ओका बेच दी। पैसवा? पैसवा सब खतम हो गया। कहाँ पैसवा, कहाँ खतम होइगा? अरे मकिया के पैसा जो है तहाँ के ऊपर पेंट करावे का है, कौनो खान प्लास्टर भो तो जो है पैसा खतम होइगा। अरे तो कुछ खाए मन करा तो खाई ना। अरे तो इतना गोहूँ बेच ली तो इतना पैसा तुम्हें का खाई लियो? सिंगार के जरूरत लागत है। अच्छा ठीक है, जाओ जाओ, खाना के इंतजाम करो, हम आई तहन। बड़ा जोर मोमोज खाए के मन कहता है, जाई देखी धरे हैं पैसा वैसा। आज मिल जाए पैसा तो मजा आई जाए। अब पूछिए तो कह देब हमें का पता। बतौबे न करत हम का होई गे। चले पेंटरवा बताए सही, पाँच बोरिया पुट्टी लागे, पैसवा धरे हन। अरे सुनते रे, पेंटर से बतिया होई गे? हाँ तो? वही लोरवा में पैसा धरे हन, ले आओ तो, पुट्टी लावे का है, घर पेंट कराए ली। अरे कतनी देर लागत है रे, लाओ। लावत है तब तो दिमाग खराब कर देत है। लाओ जल्दी, पुट्टी लावे का है, काहे से मिले ना फिर बहुत के व्यस्तता रहत है। अच्छा हम जाइत है फिर। हाँ जाओ। हे सुन सुन, हियाँ हियाँ हियाँ, एमा 500 रुपया रही यही वाले में। हम का लेबा पैसा? हमा से 500 रुपया गायब है, तोहरे गुनाटे। हमार कौन गुनाह है? हम ही धरे हन का पैसा? तुहिन चोराए हो, या हमा से बताओ, तिहरस नहीं वसाटे। हम ना रहन तो गोहूँ बेच लियो। बताई तोहार हम। हम यहाँ चली जाए, इनके परपरा का आदत ये है। इनके आदत यह है खराब। तू आवा रहा बताई, हमें पूरा शक है कि नहीं इनके गुनाटे। अरे, ये तो बल्ला लेके आवत है, हमें लाग खुश बा है। हम आज चोरी एको नहीं पकड़ पाए। इधर 500 रुपया निकाले, उधर गोहूँ चाउर बेच दिहन, उधर मंगरुआ के दे दिहन, गवा बाबा गुटखा लाया। कुछ ना जाने पौते, बल्ला लावत है, मनहंग है। हमें लागत हम कहीं चला जाए, चला जाए। तू हुआँ बैठी जाए के, हुआँ चीज का आती हो, इधर आ। ई से निकालती है, 500 रुपया का हो गया हमारे? हम का नहीं कहा 500 रुपया? हम अकिया के रुपया इकट्ठा करी थे, हुआँ घर बनवा का है। अबे मार के गिराइ देब कि तो बताइ दे पैसा का होई। हम तोहार पैसा नहीं जानी, हम तोहरे पैसा के मालिक नहीं बाटी। जवान लड़े हैं हमसे ये। बताइ दे चुप मार के पैसा का होइगा। हम तोहार पैसा नहीं जानी, बताइ देता है। तू और दिमाग सही करके बोला। तोहरे गुनाटे धान गोहूँ बेचा, बताओ, हमसे पूछियो ना, तू कहे गोहूँ बेच, हम तो किराए करा तो का करी बा का? किराए का रहा है? अब हम का भूसा धरे रहने से किराए का है? तू का बिनते हो? बताओ, का होइगा पैसा, बताओ। एहन ना तो का बताइ दी? ये सुना मनू, मार बल्ला बल्ला, तुम्हें पल्ला बनाइ दिए हम। मारो ना, बताइ देता है, हमका पैसा नहीं ले हैं। तोहरे गुनाटे, कुठारी और घर फुकनी मेहरारू एकदम से, एकदम दिमाग खराब किए है। ओमा मेहनत लागत चाउर बीने में, कहा था महीन महीन किया पड़ा रहे है। महीन महीन। वहाँ हमार आँखी पिराए लागत रहे बीनत बीनत। अमुआ लइके होबो तो नीक रहे, साफ रहे, ना पछोरे पड़े, ना बनावे पड़े, कुछ समझते तो हइये ना। हाँ, तू जौन घर के रहे ओके तू बेच दिया रहो का? उ साफ रहत दुकनिया का, नीक रहत है। साफ रहत है। मार, मार। और बेचबू आज से? हैं? बेचबू आज से? बताई, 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 मारो। बताओ, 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 का होइगा 500 रुपया? बताओ, काहे गोहूँ बेचे रही हो? गोहूँ में किया पड़ रहा, सही में, वो इतना बेचे रहे। फिर ना बताओ, बताओ का होइगा? मारो ना, बताई दे है। ये बताओ, गोहूँ तू बेच ली, तो वहाँ किया पड़ रहा है? अब पैसा काहे निकाल ले रही हो? दारू पिए के मन कहता है। दारू, हमार बाप आज तक दारू नहीं थे, ये दारू पिए। मारो ना, बताई दे। और क्या करे, मारे में तो। काहे का आज से बेचबू? नहीं, ना बेचब। हाँ, कान पकड़ो, काहे से ना बेचा? कान पकड़ के उठ बैठ कि आज के बाद गोहूँ, चाउर, पैसा कुछ निकारब ना परसों। बैठ उठ नीचे, उठ बैठ नीचे। ना हाँ। निकारब कुछ अब। और उठ बैठ। बस। आज के बाद चोरी ना करे, बहुत मारब हम तुमका। हाँ, ना करबे ना। हाँ। तोरे हाथ जोरी ना करब। हाँ, ठीक है, आज के बाद सुगत रहो। यहाँ साले के हम जौन है, एक पैसा इकट्ठा करता हूँ, ओका पेंट करावे के बाटे। मरा जाता है यही माँ, यही माँ घर फूका ना तमाशा लगाए बाटे। अरे तो नहीं, घर फुकानी मेहरारू मिल जाए है ना, तो अच्छा अच्छा घर साला बर्बाद होइ जाए। अच्छा जाओ। आज के बाद आदत सुधार लियो आपन को, ठीक है? जाओ जहाँ जाते हो। यार दिमाग खराब किए नहीं है, वही तो कही साले के पैसा वैसा के हिम्मत पर्स मा से निकल जात, का होइ जात है। अरे तोरे अस मेहरारू रहि जाए तो घर बरी जाए। हियाँ मनई एक एक दाना क तरसत है, आय? और जौन हियाँ भगवान पौवा दुई पौवा देहे बाटे, वहू तू बेच डारो, मारो घर का एकदम बन होइ जाए। हे भैया, यही से कहा बाय, बलौसर भैया बड़ी अच्छी लाइन गाए रहे कि दुश्मन मिले सवेरे मगर मतलबी यार न मिले, और अणुआ रहे जनम भर मगर करकसी नार न मिले। भैया ध्यान देहो, तू सब ऐसे ध्यान देहो अपने मेहरारू के ऊपर, बहुत जनी ऐसे होत हैं।